अरे रहीमन धागा प्रेम का मत तोड़ो चटका। अरे यार, केउ देखात नाहीं है। तनी भोजपुरी याद गाइली। अरे छलकत हमर जवनिया ए राजा, अरे जैसे कमलटी के पनिया हो, तनी धोरी। यार सार, खीरवा देखा था, बाढ़ गया है, लेकिन फरा तो है तो यार, 10-15 खीर फरा है। करैरा वरैला देखा तो गजब यार, इतनी हिम्मत यह है कि अपने दुआरे इतना बोइ ले। सेम ओम तो लहरात है, मजा आए खाए में। सारेन के एको खीरा न देब, न नेनुआ, न तरोई, कुछ न देब। चूतिया। हाँ, यहाँ, अरे खाए पिए कही तो बाबिन होइ गया है। और कुछ काम है? तनी देख ली यार अंदर भाई। और भिंडी, भिंडी फर गया यार। देखा था, जौन है। याह, बाड़ा चली आवत, ये में फुलाती नहीं है। उचार पुचार कल फरी रहू ना, फेंकिन देब तोका हम। भाई टुकड़ी दाबिन देब तो है सबको। ये, इन्हों, इन्हों ससुर के बीच में। 10 साल होइ गया अबे तक इतने बड़ा। मैं यार ससुर तबे फरी है। कहाँ यार घर में मनइये नहीं देखाता, देखा इन्हन के कुछ करे के ना, हम खुरपी लेके ही जुटा रही दिन बे, न पानी न दाना कुछ ही है, उनका घोराई तो। अरे कहाँ हाँ? आई सुनतिया हा? अरे कसो, अरे लम्बरदार लायकदार निकर गया हो घर से बहरवा। देखा ता घास फास यहीं पड़ी है, खाबे तो बस हरी सब्जी चाहिए बाबू, पैसा है। यहाँ पैसा पेड़े में फरत है। खेते बारी में काम नहीं करे के, चार ठे सब्जी घरे बोइ दे, उहो न निराय गोड़ पाई है। चला, आवा दे बताई। ए यार, सारे देखा था, साँड़ ओड़ ही पेले परा रहा थिन। इका देखा तोरी डावत है सारे ने, इतना बेहतरीन से हम लगाए उगाए हैं। अरे, बांध दी नहीं सारे, हमारे खड़ी खेती नाश कइ दी है सारे। हमरे घर में सब चपराहा है तहाँ। चापर कइ दिए हमारे खेतवा। बांध दी। नहीं देखा था इतनी, ओह, you know, चढ़ी जाती है। हाँ, चढ़ी रहू, नहीं तो एमो ओमो होई जाबू, फरबो न करबू। यार, नहीं कचरी जाऊ अब यहीं में। ये नुकसान हो गया हमारे। नाम हंसी के। का करता है हियाँ? कहाँ से तू? ये पंखा उंखा साथ के लाई क्यों? का करे हियाँ आया? शकल उतर गया है, इतनी हमारी तबीयत खराब है। और तू हियाँ का करता है हमें? एमे का बोई है, उहे निरावत गोड़त है, उ का करब? जहाँ गोड़े निरावे, हुआँ तो तोसी नहीं उखाड़ी उखड़ते। नाही, ये दुअरवा बोए दे, तनी खाए खुइजे, तो हुआँ आँख लगी है, हूँ। तैयार होबे, दो तीन खीरा में रहन, सबेरे देख के करे के, संझा की आग तोड़ के खाए लेते हैं कि पेटे के हमरे आराम मिली। तो आए भाई, कोई चबाए के हो जा। हमरे खीरा, हमहिन देश कहानी जी बतावा, ये खीरा बतियान है, अबे फराई नहीं है माँ। हाय, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। ज्यादा फालतू हमका जिस कचर कचर कर, बता देते हैं बस। बस जब दबाए रहा ना, तो ऐसे, ऐसे करेगा। ए, देख, हो गया बुढ़वा हमरे ऊपर। भिंडी फुलान है, नेनुआ फुलान है, देखत यह करेला फरेला कैसे जोरान है। जा, हुआ उचारा, समझा? यहाँ दुअरवा जिन खुचुर खुचुर करत रहा, त बहरे निकल जाओ, अगर गोड़ पास हो जाए। अरे, त इतना हियाँ लील गइया आवत रही, नहीं से झपक झपक पेल के बहा देत रही, नहीं है, है, बांस, बांस बांधे हैं, तो दिखात ना आया है। लील गइया। हाँ, ए, कक्का के बस सिकवट गया, टई तो आया का? कक्का के बात। करी धरी हम, आए हैं बड़का। यह, चली यहाँ केतारी में पंखा लेके आए हैं, बतावत यहाँ कहत यहाँ करी धरी हम। का करी? का? शकल नहीं देखा था, हमार कितनी उतर गए है। लावा। अरे। ले, पकड़ा। आ जुट जाही में परेट खेत आ जोत के बहा दिया। अब मार के भाई बेटे उतर गए नीचे, समझा? हाँ। जुट जाओ भाई, हाँ। बुढ़ापे में नहीं तो मरबू। आई खोद के जगह वही गाड़ी यहाँ, ना चली। एक जने यहाँ गाँव चला जइहें, और उनको कुछ काम नहीं है। ओकरे बाद दही देहें एक जने पहाड़े से, ऊपर चढ़ी रहे, चरचरात रहे और मार धमकी, "मार दे, मार दे बाबा।" भाई नकिया से काट दे, सुपंखा बन जाता है। उनका लागत है हमको दूसर बियाह करे, पर तोहे सबसे रहाइश ना है, हम सब उनके देव जायदाद। हाँ, दूसर बियाह तो करबे करबे, नजर तो कहूँ औरे गड़ाइन रहत है। पंखवा दे हमारे मुँह। ना, जा गोड़बू कि खाइन पीना तेज रहबू। टाठी खाए के चाही, भिंडी फरी है, ओमा तरोई फरी है, नेनुआ फरा है, सब फरा है। दे ई कहा ना कुछ चाही हम। ये खड़ा वाला मरचवा उही में बाटे। खड़ा वाला मरचा हमका झूठ बोलत है। आउ का? जानित नहीं। देखत या, मरचा ना बा, मरचा ना बा, तोका मरचा दिखाता है। खून लगाए दे ओकरे, खड़ी होइ जाए। खड़ा वाला मरचा देखे है कभो आँखी से कुछ? नाही, हमारे आँखी तो जब से तोरे दिखाबे नहीं करत। आए, कहाँ होए लाग नहीं है, उसर रहन रे, पुलात रही गांठ पे। बड़का। ये रे नहीं, ये हमार दुआर है। खीरा देखे दे, हाय कि तोड़ के चबाएंगे पूरा। ढेर ला दे, सींचे पातक तोका ना है, हम खीरा हेरत यहाँ। ओमा जे खीरा है, कोट हमार गाय बहुत जान ला, हम हाथ काट जाऊ आज, हम खुरपौ ले। ओमा हेरू जी। इहे बेनवा भाई ठूस दे मुहना में, हेर के बोल रहा हम खुरपौ ना दे। हाँ, बड़का तीस मार दुनिया। वाह, देखा हुआ खीरा रात तोड़ के खाई गया ना। का करी, भूख लाग रही, केहू पानी पूछेस का हमका? तो हेर दे भाई मुहना में। देखो नाही, जैसे अरे हम सवेरे आए रहे, मून के घर एक तई और बड़ी हो जाए। एक ही हियाँ रहा ने, हियाँ वाला तोड़ ले तू। चार खीरा हम देख के गए रहे, चारों ना होए ना, बताए हम। का बतौबू हमका? आज तो कम ही खोद के गाना। ई बुढ़ौना चारों तोड़ लइ गया रे रमवा रे। सर करे कह दे कि नहीं जाओ, गोड़े के नाई है इनके, कट, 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 कट करत यहाँ हमका बस। पूरा खीरा खा गया। अरे बाप रे बाप। खा गया? ला, तो भर ले हा। लाते मारत यहाँ हमका, चिल्लाना नहीं तो आज खुद पर मार हो। तो भाई मुहना में, समझे नहीं? मार, मार, खाती है, बता देते तो। तब देखा नहीं, कचर, कचर ना दे रही है। यहाँ एक खीरा इनके खाए ले, खीरा हम बोए, हम खाब कि तू खाबू? रखावा के दिन भर बैठ के अपना चला जाता है, हुड़हुड़ुआ खेला है। जब फरे, जब अबकी फरे तो हाँ, ऐसा है, अब की हम खा ले, खा ले। हमका देश के कानून जी। हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। हाँ, चार टिकट्टे खा तो भूख लागे, दिन भी निरावत मोड़त है, खाब ना, खाना पुना पूछत हूँ, पानी के ना एक दाना पूछ पाऊ कि हाँ, पानी पूछ ली। हाँ, यहाँ। जो निकरा है ना, ओ, तो हम साहब मारे कि छोड़ द खुरपता, आज मर्डर हो भाई करिया। हाय, हे भगवान, तेरी लीला अपरंपार है। अब बताओ। मुर्गिया उतारब और डंडवा से घुसेड़ देब।